काका देखत है, ठीक बा? पांड़े भैया। हाँ काका। हे, ई कुल का है, हम ना समझ पावत ही। ई जिम है, जिम। जिम, हाँ। हाँ, एमन एका जे दर्शनार्थी दर्शन करे अइहैं या सबेरे वैसे हो, जो मंदिर बनवाता है, प्रमुख भैया बनवावत हैं, हमरे बड़े भाई सरवन भैया। जी, जी। ये देखा, साइड साइड पूरा इंटरलॉकिंग रास्ता बनी हुई है, जौन सबको वॉकिंग करे बिना दिक्कत होत रही, सबेरे उठे टहरे घूमे बिना, रोड पे जाए वॉकिंग करे दिक्कत होत है, यहाँ सब आए के वॉकिंग कर सकत हैं, यहाँ जिम कर सकत हैं, पूरा देखा लाइन ये जिम लाग कइए उठे। मतलब एक्सरसाइज? एक्सरसाइज कर सकत हैं। ओ, अब समझ गए। लड़के से लेके सियान तक सब। एसी। अब जैसे लड़के से लेके सियान तक, अब बूढ़ से लेके जवान तक। पूरा बनाता है, वहाँ गार्डन आराम कर सकत हैं, मंदिर दर्शन कर सकत हैं, तालाब में नहाए सकत हैं। अच्छा, वहीं गार्डनो बनावत है? गार्डनो बनत बा। अरे, कहो भाई जी, तब तो बहुत निक व्यवस्था। अब कम से कम जैसे रोडे पर अगर मॉर्निंग वॉक करते हैं, दुर्घटना हो सकत है, वह मंदिर के लगे मॉर्निंग वॉक करिए, बहुत बढ़िया रहे। बिल्कुल शुद्ध, एकदम शुद्ध वातावरण में। एकदम शुद्ध वातावरण, प्रभु भक्ति में। हाँ। अपन मॉर्निंग वॉक कइ लेइहैं, प्रभु के दर्शन कइ लेइहैं, कितना आनंद। कार्तिक शंकर जी के परिक्रमा करत रहेन, जाल परिक्रमा करी। हाँ, हाँ। परिक्रमा करी, ऊपर से शरीर के बराबर। एक फिटनेस बढ़िया करी। हाँ। भक्ति शक्ति दोनों। अरे पंडित जी, बहुत जान लगे स्वर्ग बनावत ई सब हमरे बड़े भाई सरवन भैया की कृपा है। अरे भाई, ये बहुत महान है। शंकर भोलेनाथ के साक्षात कृपा बा। ये पनियम नइयो चले। हाँ। अच्छा, अच्छा। हाँ, एमे नाव चले। ले सकत है। नाही पंडित, नौका विहार की है की। लागत है। ये देखा कुल एक एक मशीन देखावा, सब लगी बाटे। अरे, टोटल निःशुल्क। देख ले। एक्कौ रुपया ना दे, आप जिम करे जाबा, हाँ। जिम में आप जिम करे जाबा, आप पैसा दे के पड़े। हाँ, हाँ। लेकिन यहाँ कुल फ्री में, एक्कौ रुपया ना दे के होगी, निःशुल्क। हाँ, यहीं आवा, दर्शन करे। एमन जिम करा, ऐसे, ऐसे बैठे। बॉडी बिल्डर बना। हाँ। का आराम से बैठे, ठीक है? या देखा। हाँ, हाँ, समझत है। ऐसे। एकदम नंबर एक बा। जितना मेहनत कर पाओ ना। जितना मेहनत करा अपन। मतलब, ये पूरा काम करे, पूरा काम करे सब एकदम। भक्ति शक्ति दोनों। भक्ति शक्ति दोनों। भाई ये वाह, भाई ये वाह, बहुत बढ़िया काम केहेन भाई ये। एक तो प्रभु के भक्ति, दूसरे शरीर के शक्ति। ओकरे बाद कभो कौनो केहू के समस्या, भगवान न करे केहू के समस्या हो, लेकिन सामने देखा पूरे जनपद सबसे बड़ा अस्पताल, अरे तो सबसे कम पैसा में बड़ा अस्पताल, सार्थक हॉस्पिटल। सार्थक हॉस्पिटल। शिक्षा क्षेत्र में भैया स्कूल खोलवाई के हैं, वो तो हर एक चीज बटबे की है, समाज सेवा करते ही हैं। कुल मिलाए के पंडित जी जाल स्वर्ग में। स्वर्ग। सब हर हर महादेव मंदिर बन बा, स्वर्ग बा। सब प्रभु कृपा है। प्रभु कृपा हमरे भाइये के ऊपर, सरवन भाइये के ऊपर बनी बे। एक काम करता है ना, कुल हमहू सब कृपा एकदम जान ला, एकर लाभ लेब। इनसे देखा का करता है ना। ये सब आपन बड़ी मेहनत कर जा रहा है। ये सब आपन व्यवस्था में लपटियान है, लाइटिंग में। ज्यादा सब्सक्राइबर ना। हाँ। लाइट लगवावत है, ये व्यवस्था होत है, ये लाइट लगवावत है, ये फुहारा उहारा वाला काम होत बा, मंदिर के रेलिंग लागत बा। अच्छा भाई, ये बढ़िया से लाइटिंग व्यवस्था कर दी है। बढ़िया सी तीन कलर में लाइट जले। हाँ, जौने प्रभु के दर्शन आवे करे में नहीं तो एकदम मंत्रमुग्ध होइ जाए। एकदम भोले यहाँ जाए के मन न कहे जौने। नहीं, नहीं, जाए के मन न कहे, भोले बाबा के कृपा बा, एकदम जगमगात रहे पूरा, कौनो दिक्कत नहीं है। एक दाएं जे चला आवे जौने रहे घंटा 2 घंटा। एकदम। एकदम सब बम बम, हर हर महादेव। हर हर महादेव। जय शिव। जय शिव, जय शिव।